वाह। इनका का किया है भाई तू? अरे, दाद। का हो रिश्तेदार? का हो भैया? कहाँ से लौटे? का मिला दे यहाँ? अरे, गए रहे राशन ले आओ भैया हो। राशन लावे गए है? हाँ। चला यार, बहुत गर्मी में पानी वानी पी ले। नहीं भैया, अरे पानी चला ना। यार। अरे गोरू बछरू घामे अरे ठीक है, चला, 2 मिनट लागे, पानी पी ले। जाए भैया यार। अरे चला यार, ई सब थोड़ी है यार, रिश्तेदार है तो कैसे जाई देब हम यार, नाकी माछी बैठो, आओ चला। चला, जब कहा तहाँ चला, पी लेते हैं। हाँ, चला, आओ, गड़िए ले आओ ऐसे। बस करा भैया, रिश्तेदार ही खड़ी गई दिया। आवा राजू, बहुत घाम है, बैठे। चला भाई, तोहार मान रख देता ही। आवा, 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 आवा। आवा, ए छाँव बैठे, आवा। आवा, बैठे। कहाँ गए रे? लइया पानी गिलास, रिश्तेदार आई है। बतावा, का हाल चाल बा? भैया, गोरू बछरू वहाँ भले? हाँ, ये गइया है, देखत तहार राशन पानी जाए ही खात बा। और घर सब कुशल मंगल है? सब भैंसिये तोहार जो बीमार है, सही भई? हाँ भैया, भैंसी सही हो गया। और मलकिन भले यहाँ? सब भैया, सब आपका कृपा है। उनके गोड़े ओड़े में दर्द होत रहा। हाँ, सब ठीक है। अरे लौटे रे पनिया। ए बाबू, पनिया आई गया। एकदम सारे चूतिए ही है, का रिश्तेदार आ गए कि स्टूल, स्टूल लग गया। एमू लागे का हमका जे स्टूल लेके आओ। अरे आज भैया कहाँ ना अरे रुका रहा यार, कितना बदतमीज हो गया है यार। मान सम्मान भूल गया है, सभ्यता संस्कृति नहीं आया है देखेंगे। लाई गया सारे मेहरारू झाँकइ ले गया हुआ। जा बाबू, सहूर से ही लपड़वा सोई गया है। ले रिश्तेदार। और बताओ रिश्तेदार, का हाल चाल बा? भैया, हाल चाल सब बढ़िया है। गुड़ मंगाई क्या? नहीं। गुड़ नहीं चाहे भैया। हाँ। बस अब हमका चले दे भैया। जानता है? जानता है। और बतावा। ठीक है भैया, हाल चाल सब बढ़िया है। चाल चाल है? हाँ भैया, सब। यार बाबू संस्कारी हैं, लेकिन यार देखा तहाँ कैसे लइके भागी जात है, लइके देखा जाए, जाए। और भैया रिश्तेदार? सब भैया ठीक बा, अच्छा हमके चले जा भैया। चल बे आया? हाँ। चला ठीक है, चला आया, खबर दुआरे शान बाड़ी अरे की। ठीक है भैया। चला। चला, आवा कर, घूम जावा कर, ये रखिए। कहो भैया, हमारा बोरियो का हो गया हो? हाँ यार, बोरियो हम बहुत देखे रही। का हो भैया, तोरे दुआरे आई है घर पे यार उसबे। अरे भाई, का बताई यार रिश्तेदार। अरे यार, ये तो हम ना देख के आई भाई रिश्तेदार। बतावा, राशन लड़के बच्चा वहाँ का कहिए यार, बतावा। अरे यही बड़े भाई साहब, क्योंकि हम रुकित ना राशन ले रही तो। अरे रिश्तेदार लड़की हमारा तो नुकसान कइ दिया यार। एक घूंट पानी पिया हमारा राशन। अरे, ए। हाँ बाबू। ये आओ, ए पे राशन रखा है, तो जानत है? ये तो रखा रहा, अबे हम देख के गए। तो देख के रखे रहे, कहाँ चला गई? कहो, ई बतावा, दू जन ना मालूम है? ना, हम ना देखे। आदत चलता है, मार धानी अंडा कटवा चापा बना, खून हकबा दोनों जने, जान ले। का यार बाबू, तो हमसे चोरी करवाई, एकर मतलब ये कर दे। का हो यार, तू एक चोर कटे है यार? कुल दारी हम इनके फंसाए पानी पियाए, तू हमार बोरा राशन मार दे है। ए, तोरे दुआरे आवे ला ना आवे यार। जा हमारा राशन ले आवा यार। बाबू दई दी। कौन मनाई यार? मारा नाक कटाई दिया राज के। कुल बेइज्जती हमरे ही कराऊ। लाओ हमारा राशन लाओ भाई। जाते लई आवे। केसरो बात है, लई आवे। अरे जा लई आवा, तो दुआरे एक बार मुँह नहीं आओगे यार। अरे रिश्तेदार होई गलती, अब दिन भर का गलती, एक घूंट पानी पिया, मार दे राशन यार, बतावा ता कहानी। रिश्तेदार जो ना बदनामी हो जिन बोला यार। लड़के भूखा मरे हमार। आज तो आइगे दुबारा तो रखिए हम ना आओ भैया। अरे हाथ जोड़े। अरे ठीक करा यार। वाह। इनका काम किया है भाई तू। अरे, दारू पिए यहाँ। देव भाई के। लाओ भाई दे। बाबू कुल चाप के मारते ही रहा थे। कहो ई बतावा, मतलब तोहे रच के हजम ना गई बा, अंडा कटावे के नाम ले का मोबाइल बोल ले है कच्च से, बदनामी कराई ले, हमका तो संतुष्टि मिल गई, हैं? मतलब इतनी बड़ी बात हजम ना गई बा, का जरूरत है बोले के तोहका? बाद में कौनो बहाना कइ के जो ना ले जाए, दई आवा जात की फलानवा लइ के रहा। बाबू यार, तू, तोहके कइयो जान समझायु, कहे दो ठे अंडा लइ आए के। जानता भाई, मसान चपवावत, हमहू चाप के रह जाए जैसे। हाँ, तो का जरूरत है हमार नमवा लेके तो? बुढ़ाई जाए, अपन आदत के सुधार ले। ई सारे जौन कही तोहरे सब बिना कही थे निहंगा है, साथ जा, सारे दारू पी के तो उल्टा रहब्या। खेते में बस काम कई नहीं पउब्या, कम से कम यही बहाना तो आज तक पेट भरत ही। चला सारे, तो लड़की की कटाई में जाए रिश्तेदार सामने।